देखा, खाना सब खाए ले होटले में, बिल लेकिन हम भरब। नाही, हम भरब। नाही, हम भरब। हम भरब। देखा, बिल त हम भरब, का हम कमाइत नहीं? तोसे ज्यादा कमाइत ही। हमहू कमाइत ही, तू अरे, हमहिन चला भर देत ही। हम भरब, बस आवत जा। देखा साहेब, बिल हम भरब। नाही, हम भरब। नाही, हम भरब। नाही, हम भरब। हम भरब बस। साहेब, हम भरब का ती। सुना, ऐसन त हम खवार नाहीं देखे कि होटले में खाएं और बिल देवे बदे झगड़ा करें। हियाँ बिल देइ के तैयार ना, तू सब लड़त है बिल जमा कराई बदे। इतना प्रेम त हम नाहीं देखे केहू के। देखा साहेब, एक काम करा। हाँ। ये सब बहुत है न था चालू। हाँ। हम बतावत एक आइडिया, ई जवन तोहार होटल बाटा है, एकरे चारों ओरी हमसे घूमब। सबसे पहले जे आप लगे आ जाए, जान लो है बिल भरे। बहुत सही आइडिया बताए है। हमरे होटले के आरी आरी से रोड बनी बे, आरसीसी लगी बे, सब केहू जा, जे जल्दी से भाग के हमरे लगे पहले पहुँच जाए, उहे बिल जमा करे। हाँ, हमहू सब के मंजूर है। मंजूर बा ना? हाँ। जा फिर दौड़ के आवा। ठीक बा, चला हो। का हो, यहाँ चारों मिली गएन, 5 मिनट का रास्ता रहा, 2 घंटा हो गएन, कहाँ निकल गएन? देखी तो पूरा होटले के चारों ओर हम चेक कइना, एन्ने लागत हमका चूती बनाइ के भाग गएन का। एक से एक खवार आई जात हन, हमका ना चूना लगाए दिहन।